लगाता कदी ही दीवाना हो, फोटो के चुमता रोजाना हो। अरे लगाता कदी ही दीवाना हो, फोटो के चुमे रोजाना हो। अरे मान लेले बिया हमके पाती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। कि बनल चाहतिया श्रीमती, कि बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। वाह, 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 बहुत गजब गाना गायो बनवारी भैया, मजा आइ गया एकदम, तोड़ डाल्यो, फोड़ डाल्यो, मजा आइ गया। दुनिया नाई सुधरी तो हम का सुधरब, उहे वाली हाल है तोहार। बनवारी भैया, तू हमार अभी बुराई देखे हो, अच्छाई कहाँ? कल्हियाँ जात रहेन बस्ती, दुई आदमी आपस मा गाली गलौज करत रहे, हम गयन, वह पहुँचन और उन्हन का समझायन। बहुत नेकी काम किहे है यार, तो दिल जीत लिहे हमार। अरे पहले ओकरे अगवा बतिया तो सुनबो हमार। वह पहुँच के पहले हम दूनो जन का जब समझायन, तब फिर मारपीट भय दूनो जनिम। वैसे सुखे बुरा ना मानो ना, लेकिन बुरो मान जाबो तो तू काव कइ लेबो हमार? जब तोका अगर भगवान बनाइन हुइहें जौने समय, तो भगवान तोका देखे के बाद चौंक गए हुइहें, शॉक होइ गए हुइहें, चौंक गए हुइहें भगवानो कि अरे ये मैंने क्या बना दिया। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम महाराज, ये क्या हुआ? ये इतनी बड़ी गलती मैंने कैसे कर दी? भगवानो कहिन हुइहें। बनवारी भैया, यह गर्मिया मा तू कैसे मोटान हो हो? अइसन है सुखवा, सुन, गर्मिया भर तो यह आए नाई, और तो आए नाई तो हम्मे टेंशन वेंशन भय नाई, और खाना पानी हम्मे बरोबर मिलत गए, यही के नाते हम गर्मिया मा मोटात चला गएन। तोहरे ना आवे के असर होए और कुछ नाई। अच्छा, अच्छा, हम तो कही हराम के खाए लाग्यो का। झिनकुआ क अम्मा, या झिनकुआ क अम्मा। का हुआ झिनकू के बप्पा? अरे तई एक गिलास पानी ले अउती हो। बनवारी भैया केतना बदल गए हैं, कौनो बात के बुरा नाई मनते। देखो, ऐसे हुअहू के चाही हो। और बनवारी भैया, बुरा ना मानो तो एक बात और कही, कह दियो बिस्कुटो लिहे आवे, तई पियास लागे, नटैया सुखाई गए है। तोका खत्ती हम जहरो ना मंगाई और तोय बिस्कुट के बात करत है। झिनकू के अम्मा, या झिनकू के अम्मा। का भय हो, नून खाए के बैठा हो, गटैया झुरान जात है, लइके पी लियो। नाही, ई कहत रहन कि रहै द्यो, ना लायो, हम तो सुखे कत्ती कहत रहन। सुखे आए रहे बेचारू, तो हम कहन लाओ पनिये पियाए दी, रहै द्यो। अरे तो यस कहे के रहा ना कि सुखे भैया आए हैं, हलियो पनिया लियो पियो। सुखे भैया आँख खोलाए हो का? अरे नाही भौजी, ई चश्मा रेबन कंपनी के हुए। टू कॉपी 20 रुपया वाला फुटपतवा पैकी। भौजी, बनवारियो भैया का दइ दियो पनिया, नहीं कहूँ नजर वजर लगाए दिए, हमार पियट उयट झरे लागे। नजर लागी, औ हो तोहरे। झिनकू बप्पा, तुहू खत्ती ले आई पनिया? नाही, नाही, हम्मे नाई चाही। उहे अंगनवा महियन जौन बाल्टियम पनिया भरि के धरा रहा, वही महिसी तो लाए हिउ। हाँ, हाँ, वही महिकी लाए हन। बुरा ना मानियो झिनकू के अम्मा, उहे जौन चोइटहवा कुकुरा जौन एक पिठिया उठिया सड़ा है, 10 मिनट अबहिन इहे भा है, और उहे पनिया जुठारी के अबहिन इहे गा है। तू बतायो काहे नाई? तो तू पूछियो काहे नाई? तुहे बतावे तो रहा एक जबान। देखो, गुस्सा ना लगवाओ झिनकू के अम्मा, नहीं तो हमसे बुरा केउ होई वही नाई। ऊ तो वैसे क्यों नाई है? तू ही कहत हियो, जितना पूछी उतना ही बोलो, फालतू ना बोलो। तो वहाँ हमार कौन गलती? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, 10 ठो रुपया दे देती तो। का करबे? बहरवा एक ठो गरीब आदमी खड़ा है, वही के मदद करबे। सीखो, कुछ सीखो कलुआ से। देखो, इतना बड़ा है और ओकर बुद्धि विचार देखो। ले भैया, हले 10 रुपया। इतना बढ़िया बुद्धि विचार विवेक रहा हमार, लेकिन कुल सब भरभष्ट होइ गए। हम्मे संगत सही नाय मिला। कबो कबो त ऐसन लागत है कि टकलन के बस्ती मा कंघी बेचे आए होई हम। आहा, बड़ी स्वादिष्ट बनाए हैं, मजा आइ गए। बड़के बप्पा, खाबो? यही खत्ती तो 10 रुपया मांग के लइके गए रहे। अरे तो यमहा गलत काव है? हमरो काम होई गए, पेट पूजो होई गए, और यही बहाने वकर हमरे द्वारा कुछ मदद होई गए, उहो चार पैसा कमाई लिहिस। वाह रे दोस्त वाह, तोहरे जैसन दयालु जब तक पृथ्वी पर जीवित हैं, तब तक जान लो पृथ्वी सुरक्षित है। जहिया तोहरे जैसन दयालु पृथ्वी पर नाय रहिहैं, परलय आई परलय। हाँ, तब का बड़के बप्पा? चुप कर हरामखोर नालायक कहूँ के, तैं एकदम गदहा है गदहा। लेकिन बड़के बप्पा, बड़की अम्मा तो कहत हिन कि तैं अपने बड़के बप्पा जैसन है, तो एकर मतलब तुहू गदहा हो का? अच्छा रुक जा, रुक जा, वह देख, वह देख, तोर मास्टर साहब आवत हैं, आवत हैं तब बताइत हन हम। अरे बड़के बप्पा, एक ठू तो लोचा होई गए। का भवा बे? बड़के बप्पा, तू लुकाई जाओ। हम काहे लुकाए जाई? केहू के कर्जा धरता खाए है का? अरे नाही बड़के बप्पा, हम तोहरे बीमारी बताए के 4 दिन के छुट्टी लिहे हन। हलेव खाए लियो बड़के बप्पा। नहीं बाबू, अभी नाई खाए पइबे। अरे बनवारी जी, अभी तबीयत आपका सही नहीं हुआ? सर जी नमस्ते। आलू गोभी सस्ते, चले जाओ अपने रास्ते। नमस्ते नमस्ते बेटा, ऐसे ही सेवा सत्कार करो अपने बड़के बप्पा का, तबीयत जल्दी ठीक हो जाएगा और जल्दी से तुम स्कूल आओगे। हमें तो लग रहा है इन्हें डेंगू हो गया है। हम जा रहे हैं मंगरू महतो हियाँ, थोड़ा उनसे कुछ काम है। वाह बनवारी भैया, गजब के कला है तोहरे अंदर। आज ही हम तोहार कला जानी पायन। बहुत गजब कला किहिन बड़के बप्पा, आज हमहू यह जान पायन। हम तो ऐसन मेर सोचन कि ऐसन मेर ये खासत हैं कि आज ये लागत निपट जइहैं का, बचाए लिहिन बड़के बप्पा हम्मे। तोय तो मनौते है ससुर कि हम निपट जाई। देखो, हम तोहरे तो तू हमरे। धक्का दिया था मैंने डुबोने के वास्ते, धक्का दिया था मैंने डुबोने के वास्ते, अंजाम ये हुआ कि वो तैराक हो गए। बहाना हम मारेन और एक्टिंग तू किहो कि जौन एक्टिंग अच्छे अच्छे केउ नाई कइ पइहैं। सही मा बे? हाँ तब और का, जौन मेर तू खोखे हो ना, वह मेर के केउ खोख दिए अगर, तो फेफड़ा और गुर्दा उनके बाहरे निकरि आई। जौन एक्टिंग बाज हमरे बड़के बप्पा के अंदर है, वो पूरे ब्रह्मांड मा केहू के एक्टिंग बाजी उ नाई है, वैसन कला। अरे भैया, चापलूसियो के हद हुअत है। तू सरऊ भट्ठ गवार, तू का जानो? अरे भैया, यतनो झूठ नाई बोले के चाही, मरे के बाद नरकवे मा जइबो। तो एक बात तो सुन ले कि हम्मे स्वर्ग मा जाहू के नाय है, हम्मे जैसन आदमी का नरकवे मा जगही चाही और नरकवे मा हम सकून हन, तै सारे बीचे मा ना बोला कर। ई ऐसन काहे कहत हो बनवारी भैया? ई यह नाते सारे सुन, काहे सेती कि जतना साथी संघाती हैं, यार दोस्त, सब नरकवे मा मिलिहैं, समझे? सब नरक मा मिलिहैं। यही के नाते स्वर्ग मा हम नाय जावा चाहित हन। स्वर्ग मा जाए के मतलब कि अकेले हम बोर होइ जाब, अकेले स्वर्ग मा पागल होइ जाब। यही के नाते हम्मे नरकवे नीक लागत है, सब साथी संघाती वहीं मिलिहैं।